मोरी मैया हो, अरे बापा रे, अरे दादा हो, अरे माई हो, आगी लागे फूंका परे जाए। अरे दादा रे, टहल करत करत गोड़े का पसीना मूड़े के तरे आइ गवा, एकदम जीव का गति होइ गए हमरे। ललका तो निखर लिही अपने नैहरे, बहाना पाइ गई कि हमार माई बीमारी है। दखिनहा तौ निखर गई अपने नैहरे, वनहु बहाना पाइ गई कि हमार भौजी बम्बई जाती हैं। अब हम कहाँ जाई, हम अकेले यहीं चली मरी। अरे फूंका परे जाए बहिनी, टहलिया बूत। चलत हई पहिले थोड़ी आराम करब, तब वही लागे जाब, जवन करे क होए करब। बुढ़ंचा यही टहल कराए कराए मार डारती हैं हमका। दुइ जनी के पठाई दिही नैहरे मजा करे की ताई, हमका बझाए बझाए यही मारती हैं। भिनौखा से एक्को मिनट बैठे छुट्टी नाहीं पाए है बहिनी। एक टहल खतम नाहीं हुआ, एक टहल जीव का हमरे लगाए दिया थी बूढ़ा। कहाँ यही करे के बा, कहाँ वही करे के बा, कहाँ गोबर बहावे के बा, कहाँ चरी काट के लावे के बा। यही में हमरे जीव का कचाहिन होइ जाती बा। अब चलत हई बहिनी, थोड़ी देर आराम करब, अपने ऐसी तैसी जाए बूढ़ा, आ इनके घर के टहलियो। अरे राम हो, अबहिं तो तिनची राहत मिली, अबहिं तिनची चैन मिला बहिनी। जियरा एकदम बेचैन रहा हमार वलरै बिना। का बताई बहिनी, कब्बे से हमरे बहुत जोर वलरासी लागी रही, मुला बुढ़िया के मारा कहूँ मौका ही नाहीं मिलत रहा कि वलरी जाई। अब बुढ़िया भतार काटी कहूँ डोलती नाहीं रही बहिनी कि चली जाए कहूँ। यही घर ही में यहर वहर करती रही। गई बूढ़ा भतार काटा अबहिं खेते। अब तो चलिन गई बूढ़ा, अब लौटिहैं संझा ले। तबले चलत हई बहिनिया मौज से सुअब बहिनी। अब 3-4 बजे तब वही लागे उठब। सबेरे से टहल कराए कराए मारी डाई बूढ़ा। मांजन, सैतन, बनायन, खवायन, कुली घरन का गोबर बहायन, कोयर काटन, चरी लायन। अब उहे गाय वाय बहिरियावे के बा बहिनी, चलत हई सुवई लियब तो वही लागे बहिरियाउब। नाहीं त बुढ़िया हुआ तो वलरै ना पाइत बहिनी 5 मिनट। अब्बे आर्डर लगाई देती बुढ़ंचा कि जा पहिले गोरू बांधि आवा त आए के वलरा। मुला बहिनी चलत हई सुवई लियब, थोड़ी आराम कई लियब, तब वही लागे जाए के गोरू बछरू बांधब। का बूढ़ा भतार काटव दिया खतिया है। बहुत जोर बहिनी औंघाई लागी बा, चली तिनची सुवई ली, तब बाद में बतलाब। मटकी, ए मटकी, जरा जाए बहिनी, ई बुढ़िया सपनों में नाय हमार पाछा छोड़ती। पिछले जनम में बहिनी का जनी भूतनी पिचासनी रही हमार बुढ़िया। हाँ, सही कहत हई बहिनी, चुरैलिए रही हुई, पक्का ही हमार बुढ़िया चुरैलिए रही हुई पिछले जनम में। तब तो बूढ़ा भतार काटो सौतो के हमार पीछा नाय छोड़ती। मटका भतार काटो फलाने का नानी, सपन ना देखा, अखिया खोला, ये खड़ी है तोहार बूढ़ा तोहरे समनवा। अरे बहिनी, ई तो फुरई जैसे हमार बुढ़िया हुए। मटका भैंसिया आए के परी है खटिया बिछाई के, और दोनों गाय तुराई के कहूँ चली गई। चली गई? कहाँ के चली गई अम्मा? अब हम का जानी मटका कहाँ चली गई, गई भाग गई कहूँ। 50 फेरी एका मटकी से कहन है कि पहिले गोरू बहिरियाई दे तब्बे कुछ करे। मुला ई मटकी भैंसिया हमार कहा माने तब्बे तो। जा मटका, जा, जा अब गाँव भर में हेरा। आही रे मोरी मैया, भाई बहिनी जेव कई जहमती। जतना आराम नाय किहन, वतना चली अब मेहनत करी। चली दौरी गाँव भर में। मटका पसरी रहबो कि जाबो करबो उठ के? अब्बे केहू के धान वान चरी लेना, त पौबू 50 गारी तू। आ हमरे लगे केहू अरहन लइके आवा मटका, त 100 गारी हमहू तुहई दियब। हमरे लगे अगर शिकायत केहू का आई कि तोहर गाय हमार धान चरी लिहे बा, नाय कुछ चरी लिहे बा, त कह दियब, ले जाइए मटकी के रस्सा में बांध के आ दिया दुइ चार लाठा। कहे गए हैं मटका से कि पहिले गाय बहिरियाए देहे, तब्बे कुछ केहे मटकी। मुला जब कही भैंसिया सुने हुए, कहत है उठी जा फलाने का नानी, जाए के गैया हियरी लावा। जात है बूढ़ा, का चिल्लाती है? हाँ, नहीं तो। सबेरे से खटाए खटाए मार डावती है हमका यही में। अब उनके दुई जनी तो पठाई देहे यहाँ नैहरे, मजा करे की ताई। अरे मटका, तू तो उन्होंने दोनों लोग के है में से मरी जाती है। रही तब पटीदारी करती रही, अब ना है तब पटीदारी करबू। काहे ना पटीदारी करी बूढ़ा? हमका तो ना जाए दिया तू नैहरे की, जाए दिया दुई चार दिन की ताई। परी रहा मटका, परी रहा भैंसियन खान। अब उठियो ना, उठियो ना, एकदम तू उठियो ना। अब्बा अगर केहू आवा हमरे लगे शिकायत लइके, तब देख लिया तोहार कौन हाल करी थी। देखती है बहिनी, 5 मिनट वलरत देरी नाय भई कि आए के बुढ़िया फाट परी भतार काटी। जाई देखी बहिनी, फुरे त नाय गइया हमार भाग गई दुइनो। ये भतार काटिन गइये तो और हमरे जीव का काल भय है। इनके सब जनी के मारा 2 मिनट वलरै बैठे के नाय रोजी हुअत। आही रे मोरी मैया, भूली गइया हमार कहाँ गई। दैया रे दैया, उजरकियो ना आई ना। अब बताओ भाई जहमती बहिनी, आखिर कहाँ गई हमार दुइनो गइये? यहू अरिया नाई देखाती हैं, यहू पन्निया में नाई देखाती हैं। का जानी जंगलवा क वरिया चली गई। आगी लागे फूंका परे जाए बहिनी। भिनसारे से टहल करत करत वैसे हमार करिहाँव ऐंठी गई बा। अब चली इनका दूनो नानी क हियरी गली गली। रहा नानी, आज अगर पाई गयन दूनो जनी के ना, त ले डंडा, ले डंडा कटहरिन दाउब। जवन तोहरे सब जनी की जाति 5 मिनट के आराम नाई मिलत बा। जाई देखी बहिनी, नाई केहू खेते में हाली गए हुए भतार काटी। अरे मोरी मैया, ऐसा ना हुए बहिनी, आज फिर प्रधान के खेतवा में हाली गए हुए। अरे जाई बहिनी जल्दी, नाई वही दिना त कौनो खान बहाना मार के छोड़ाई लिहे रहन, आज त फिर जान लिया दिक्कतिये होइ जाए। अरे कौने भतार काटी के गइया रे? अरे कहाँ थई, चली आवा नानी, नाई ले जाके बांध लिया ना, त दिया बना। हाँ, भतार काटिन रोज परक गए हैं, लाए लाए ही हमरे खेते में छोड़ गई है, इनकई नानी हमार पेड़ कुल खाए लिया थी। राम दे बहिनी देखती है, अमरूदे के पेड़ बैठाए रहन, नीबी के पेड़ बैठाए रहन, जमुनी के पेड़ बैठाए रहन। मुला इनके भतार काटिन के मारा हमार एक्को पेड़ बचाई नाई पावत बा। रोज इनका माई खोली दई है, रोज आए आए पहुंची रही है नानी। घसिया तो जवन चरती है, चरती नहीं है, ऊपर से हमार पेड़वा चरी लियती है। आइ जाए आज भतार काटो, चाहे जेकई गाय होए। आज ना ओकर भद्रा उतारी लिहन, त हमरा नाव चटकीला नाय। अरे मोरी बहिनी, ई तो हमारे गइये हुए। दुइ का दुइनो भतार काटिन यही चटकीलिया खेतवा में चरतिया है। अब काव करी बहिनी, अब तो भा डरामा। मुला बहिनी अगर बताए दिहन चटकीलिया से कि हमारे गइये हुए, तब तो चटकीलिया अब्बे हमें 72 गारी दे। अब गारी जवन दे तवन देबे करे बहिनी, आपन पेड़वा डांड मांगे। कहे जैसे हमार पेड़ खवाए हो वैसे हमार पेड़ लाए के दिया। तब बहिनी कहाँ से लाए के दियबे करब हम? यही ले भले बहिनी बतउबे न करब कि हमार गइये हुए। जाई बहिनी चटकीलिया से बतलाई, बतलाम भिराई जाए तब्बे भुलाई जाए कि जहन गइयन का। हाँ, तबे ठिकाए बहिनी। देखाए नाय परती है एक्को जनी। कब से गोहरावत है, जेकर गाय हुए ते लइके जाए। मुला पहिले आवे हमसे निपटे, हमार गारी सुने तबे लइके जाए दियब गाय। मुला बहिनी, अक्का भतार काटी न उतिन ना आया है, का जानी कौन एक गाय हुए छोड़ दे है बा एकदम छुट्टा। का भा चटकीला बहिनी, काहे इतना गुस्सानी है? अरे भक्तू हमार की जीजी, गुस्साई ना। देखत यहाँ का जानी कौने भतार काटी के गाय आटे, मारी से हमार कुल खेतवे नास कई दिहिस। भतार काटा छोड़ दिही अपने नानिन का, अब आए के जे पेड़ बैठाए रहन कुल खाए लिहिन भतार काटी। देखा दी नहीं पीछे बड़की जीजी, देखा, देखा। हाँ, त हो चटकीला बहिनी फुराए। आइ जाए आज भतार काटा चाहे जेकर गाय होए। आज ना यही उठाए उठाए पटके ननका त हमारा ना चटकीला नाय। पूत काटो, भतार काटो, इनका नास निर्वंश हुए, इनका सत्यानाश हुए। गाय भैंसी राखे है त अपने कब्जा में राखे कि हमार खेती खवाई ले है, हमार पेड़ पालो खवाई ले है, भतार काटो, पूत गाड़ो। अरे हमारी बहिनी, ई त बहुत तगड़ी तगड़ी गारी गरियावत बे दादा। अब फूंका परे जाए बहिनी, ई गारी बर्दाश्त नाहीं होत बे हमरे अब। अब त कुछ कराइन का परे बहिनी। अरे हे चटकीला बहिनी, ई गाय भैंस छोड़ा हटावा, पहिले जवन हम कहत हई तवन सुन। अरे हटा भागा बड़की जीजी, वैसे हमार दिमाग खराब बा, तुहू का जानी काव चली आए हो बताओ। अरे चटकीला बहिनी, का जानी काव तू गाय भैंसी के पाछे परी हो, पहिले हमार बतिया त सुनबू। का बड़की जीजी, का सुनबू? वैसे हमार खपड़ी गरम भई बा। अरे बहिनी, अब्बे हमार बतिया सुन लियबू ना, त तहार खपड़िया एकदम जुड़ाए जाए, जुड़ाए। अच्छा बताओ बड़की जीजी, कवन बात या? अरे बहिनी, एत्ते लावा कनवा ना, केहू दूसरे सुन ले तो। हाँ, नहीं तो। अरे नहीं बताओ बड़की जीजी, केहू बाय नहीं है। अरे चटकीला बहिनी, आज तोहार बूढ़ा भेटान रही हमसे वही पोखरवा पे। अब बहिनी, जवन बात कहती रही तोहार बूढ़ा कि हमरे तो विश्वास ही नाई भवा। का कहती रही बूढ़ा भतार काटा, का कहती रही? अरे चटकीला बहिनी, वही दू चार जनी और रही तोहरे टोलवा का। अब का बताई बहिनी? मुला हे चटकीला बहिनी, अपने बूढ़ा से ना कहियो। नहीं, नहीं बड़की जीजी, तू एकदम निधड़क रहा, हम कुछ ना कहब। अरे बहिनी, तोहार बुढ़िया तोहार एतनी बुराई करती रही, एतनी बुराई करती रही कि हम का बताई। यह जान लिया बहिनी कि हमरे सुनी नाय गवा तोहार बुराई, वही के मारे हम हुआं से हट गयन है। मुला बहिनी, तोहार बुढ़िया हमका देख लिहिस का जानी कहाँ से, फिर गई बहिनी, हमहू से खूब बुराई करिस तोहार। हमार पतोहिया यस करत, हमार पतोहिया वस करत, हमें खाए का नाई दियत, हमार कपड़ा नाई छांटत, हमका मारत है, हमार झोटवा पकड़ के घिर्रावत है। अरे चटकीला बहिनी, काव नाई कहती रही, ई कहा कि काव नाई कहती रही है, जान लिया। मुला जानत हऊ चटकीला बहिनी, हमरे विश्वास नाई परा। अच्छा, यही से कहती रही बूढ़ा भतार काटो? हाँ, राम धे चटकीला बहिनी, तोहार बुढ़िया एकदम ऐसे कहती रही। रुकी रहे बूढ़ा भतार काटो। अब पियर पालव अपने ऐसी तैसी बा, पहिले चली बूढ़ा ठिकाने लगाई। अरे ये चटकीला बहिनी है, रहे दिया, बूढ़ पुरनिया हुए बहिनी, कुछ कही वही ना। अरे भक्तू बड़की जिज्जी, कैसे कही बूढ़ा भतार काटो, कैसे कही हमका? कहिया हम उनका खाए के नाई देहे रहन, कैसे वो हमार बुराई करी? अरे जाए दिया हो चटकीला बहिनी, रहे दिया, बूढ़ पुरनिया हुए, का बोलबू। चला हटावा रा, जाए दिया। हटाउब फटाउब ना बड़की जिज्जी, बहुत होई गा उनका बुढ़ंचा के। जात है यही लागे उनका खबर लिया। देखी बहिनी, जवन मेर आग लगाएन कि चटकीलिया भगते भाग। अब बहिनी जबले चटकीला पहुँचे अपने घरे, तबले हम आपन गाय वाय लेके हियाँ से निखर ली। हाली, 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 हट, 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 चला नानी, चला, भाग चला, हाली, हाली, भाग चला। आई हाँ बहिनी, जल्दी, जल्दी हाँक के लेके जाई, और जाई बुढ़िया बेचारी के बचाई। ना बहिनी, चटकीलिया जतने गुस्सा में गई बाटे, लागत त बा आज बुढ़िया काम तमामे कई दे। अरे जाई बहिनी, बचाई जल्दी बुढ़िया का, नाहीं हमरे जाती बुढ़िया का आज दुर्गति होई जाए। हाँ?